भौजी, हमार नंबर लिखो तू, 99। अरे भैया। कौन है कि? ए भैया, ए। छोड़ ले जा, छोड़ ले जा। हमार अगर भेजा खराब होइगा, बहुत तब आओ ना भैया। हाँ भैया, किंची हमारे सपोर्ट में बोलो तो। अरे वही टाइम के देखो, कॉलर पकड़ लेहन। हाँ। हम कहे तानी है तो तोहर खून पिए, हमहू तोहर पी लिए भाई। का पी लिए बा, बोलबा तो? तोहर पेशाब पी लिए भाई। अरे पी लिया, पी लिया यार, ले, ले पिया, पिया। जानता हो भैया? हैं? देखो, हमें अलाउंस नहीं रखे हो, लेकिन आधा पैसा दिए परे। अरे यार, तू तो जीव खाए हो यार। तुम्हें जब निकरे हो कमरा पर से, तब तुम्हें बताए देहन कि आधा देबे। अरे बिके तो देबो यार, बोहनी बट्टा। अरे वो तो बिके देबो। हम जे न लेवे रहे, वहू का दवाई दिए। चलो, ये मझौआ गाँव में ये बेच के और निकरा जाए, काहे मौसम है बहुत गड़बड़। तो भैया, गौना तो आएगा, शुरू कर दी? हाँ, हाँ, अनाउंस करो। बड़े बड़े शहरों में धूम मचाने के बाद अब आपके गांव, आपके गली, आपके मोहल्ले में आ गया और छा गया सिर्फ और सिर्फ महक गोल्ड निरमा पाउडर। लगे कम, सफाई ज्यादा, ये है महक गोल्ड निरमा पाउडर का वादा। 2.5 किलो का पैकेट मात्र 100 रुपए में लेकर जाइए। ए माताओं, बहनों एवं भाइयों, भौजाइयों। जानता हो भैया? हैं? बहुत गोहरायन और केहू अबहीं तक गोहराइस नहीं कि आओ निरमा दे दियो। और हमार तो मन कहत कौनो दुकान चलो देख के सेल कइ दिया इकट्ठा ही 40-50 पैकेट। वाह यार, तू बहुत सही दिमाग लगायो। अरे दिमाग हमार बहुत तेज चलत है, जानता हो? कहूँ दुकानो नहीं दिखाती है यार। दुकान है। हाँ? दुकान है। अच्छा। सोनू भैया गिने है ना? हाँ। सोनू संवरिया। हाँ। वो दुकान खोले हैं। हे जौन गायक हैं हो? हाँ, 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 हाँ। वो गौबो करत ही, बजौबो करत ही। नमवा सुने रहन भाई, उनके गाना हिट गवा रहा है। अरे बहुत अच्छा आदमी है। अबे सगरो निरमा ले ले हैं। हाँ, दुकनिया देखे हो? हाँ, दुकनिया देखे ना, यही दुकनिया है भैया। यही है? और का? गोहराओ तो। देखो, बतलात बतलात रास्ता कट गए, दुकाने पहुँच। गोहराओ। अरे सोनू भैया। हाँ भैया। ए भैया। हाँ भैया, अजय, ई निरमा कहिया से बेचे ला गया हो? उतरवाओ यार। अरे सोनू भैया। हाँ। निरमा तो हम दू जने, ई जान लियो, एक महीना होइगा शुरू करे। हाँ। लेकिन गांव गांव में बेचत बेचत परेशान हो गया। हाँ भैया यार। कहियो चार पैकेट, कहियो छह पैकेट। कहियो बोहनी होत, कहियो बोहनी नहीं होत है। दू जने सोचन ना कि या इनसे बतावत रहन कि सोनू भैया बहुत अच्छा आदमी है। हाँ। दुकनिया है ये भाई? हाँ, दुकनिया तो है। तो हम सोचन ना कि रोज तुहें एक बोरिया निरमावा दई जावा करी। हम दोनों जने का भैया? हाँ, और हे भैया, हे। और तो 100 रुपया मा 2.5 किलो है। हे भैया, हे, इका सपना चौधरी जौन है, प्रचार किहे हैं, मैं आपन कपड़ा धोवत ही, इतना बढ़िया निरमा है। कपड़ा ही नहीं भैया, हाँ। मैं आपन गलवा बरवा सब यही से धोवत। मोछ दाढ़ी सब धोवत ही। अरे भैया, तू चूतिया है, ये चूतिया है। हमार कॉस्मेटिक के दुकान या, ई निरमा सिरमा दई के बिके हियाँ भैया, एक बोरिया रोज ले ओ जाके सोनू भैया, हे। हाँ। ना हम चूतिया हैं, ना ये चूतिया हैं। हाँ। और तू चूतिया हो। जवान अब उल्टा बोलता है। उल्टा नहीं बोलता हम। देखो, तो शिक्षा देता हम। शैम्पू बेचत हो, क्रीम पाउडर बेचत हो, हाँ, हाँ। साथे साथे आदमी कपड़ा छांटे के पड़ा तो कहाँ जाए भैया लावे? और का? और महक गोल्ड निरमा पाउडर बेचो। लेकिन भाई, पैसा न देबे हम। अरे यार, अरे भैया, पैसा के दाई तो हम सब मरी तहन। ताई हम दू जने निरमावा बेचत हन और पैसवा ना देबो तो का? अरे तो यार, कौनो हम झरिया के धरे ही तुम्हें सबका दई दी। बिके त लई जाया, दई दियो हमरे हियाँ, इस बात यार। अरे भैया, सुनो, बताई, तुम्हें हम सस्ते में लगा दिए 50 रुपया, 100 रुपया बेची थे, हाँ। तू 150 के तुम्हें हम दई देबे। अरे राम रे राम, पगलुआ देबे यार, का यार, 100 रुपया ज्यादा हो, 150 रुपया यार, पगला गया है का हो अजय? लागत जवान तार दिमाग चढ़ गया, तबे तो निरमा बेचे लाग गया। तार दिमाग मार तो ना चढ़ गया है। का हो, 100 ज्यादा होत है, 150? होत है तो 150 ज्यादा। हाँ। हाँ, तू गलत कहा था। जानता हो भैया, ज्यादा महंग तो है ताई नहीं ना, तू 250 रुपया दे दियो। अब खोपड़ी न खराब करा, भाग लिया यहाँ चुप्पे बस। अरे सुनो भैया, हमार बात नहीं माने हो, तुम्हें 150 ज्यादा लागत है। बेचारे के हम खाली नौकरी पर रखे बाटन, खाली गोहरावे के ताई। जब 250 अगला कहता है, बगैर हमसे पूछे तो खरीद लियो। हे भाई अजय भाई, हमार तार व्यवहार है बहुत दिन के, और दिमाग ना चाटो भाई, जाओ खोपड़ी ना खराब करो। ओ भैया, सवाई पैसे हम ले ना पाउब भाई, हाथ जोड़ते, हम ना ले पाउब भाई। ओ भैया, तू बेच देबो तो है दुकानिया में बिकाए थे। ना बिकाए भैया, 250 रुपया में लिया थी, 500 में बिकाए यार। अरे भैया, 250 में लियो, 100 रुपया में बेच दियो, 100। यार, तो आज दुइनो जने के दिमाग चढ़ गया, खोपड़ी ना खराब करे, दुइ दुइ चबरा दिए, भगाए दिए तो हम। ए हे भैया, चलो, बहुत तू ओ भाई, चलो, ये व्यवहारी हुए, ये मतलब के व्यवहार निकालत हैं। दुकान रही, हम तो कहेन दे दी, बेच दिया करिए, हमरो पगला गया है जान ले। हमरो धंधा चले, इनहू धंधा चले। अरे यार, हम 150 कहत हैं, तू 250 कहत हो, तब्बो इनका महंग लागत है। इनका कहा हाँ, था, हमें महंगे है इनका भाई। कहा था 250 के लेके 100 रुपया के बेच दियो, लेकिन तब इनका नुकसान है। जा भाई, तू हमार हुआ दोस्त आन के हुआ, तब पटक पटक मारी थी। उठाओ भैया, उठाओ, ये ना खरीदी हैं। भैया, धंधेदार आदमी हैं, लड़ाई तुमसे ना करब, नहीं पटक के तो तू ना मरते हो। तो पता ही तो है, लेकिन हम सही प्रचार करे नहीं करा कंपनी के। अरे भैया, पहलिन बोहनी खराब गए। अरे यार, एकदम कछुट आदमी है। जय राम भैया। अब जय राम ना करो, हमसे मतलब ना रखे, व्यवहार खत्म हमार तो। अरे हम इधर आऊ ना यार। तोरे ऐसा व्यवहारी ना आया चाहे ना, तो है ऐसा 56 जने आवत यार। इनका व्यवहारी समझ के आ रहे हैं हम सही। खरीद लिया था ना। पहिलिन बोहनी खराब भाई तोहरे जाती। भाई आए। अरे यार, ये पहले ऐसा नहीं रहे भैया। मतलब चालू आदमी है, चूतिया ही यहाँ लिया। बरबरात है यार। बरबरात नहीं, चलो नहीं, निरमा चाहे बाबा इनका पड़ जाए। इनका 250। इनका बजुतियउबो करत। अब ये औकात से ज्यादा बढ़त। अब औकात से ज्यादा बढ़े ना। औकात से ज्यादा तू ना बढ़े। नहीं, का करबो? तू का करबो? तू का करबो? नहीं, तू का करबो? नहीं, हम अरे भैया, जो खरीद बनिए तार छुआ रे। अरे यार, अजीत भैया। उतार दो। ये निरमा छोड़। ऐंठाओ ना जुआन। तू ना ऐंठाओ जुआन। नहीं, तू का करबो हो? तू का करबो? हम? हाँ। सोनू भैया, औकात से ज्यादा बोले हो ना। नहीं, का करबा हो? अरे, हम तोहार पी लिया। का पी लिया बा? खून तोहार पी लिया। हे सुना, हे, इधर आओ। हाँ भैया, किंची सपोर्ट। हमार अगर भेजा खराब होइगा, हाँ। तो हमहू तोहार पी लियो कहीं तो। का पीबी ते बोल? तो आओ ना भैया। हाँ भैया, हाँ। किंची हमारे सपोर्ट में बोलो तो। अरे वही तो इनके देखो कॉलर पकड़ ले हन। हाँ। हम गए तानी है तो तोहार खून पिए, हमहू तोहार पी लिए भाई। का पी लिए बा, बोलबा तो? तोहार पेशाब पी लिए भाई। अरे पी लिया, ले पी लिया यार, ले, कह दिया? ले पिया, पिया। तो का कह दियो? इनका उठाओ, भागो यहाँ से। चलो यार, का भाव? तुम्हें। ओ भैया, हाँ, चला भैया। तुहूँ पियाई। भैया, भैया। अरे बा। हे भैया, टट्टी हो गई, बहुत जोर लाग गए। ए, ए, भागो। ए भैया, हे, जा दियो, जा दियो। हे भैया, जा दियो, जा दियो। भैया, गठैया अपन। हाँ। भाग चलो। गलती हो गई भैया। बड़े शहरों में धूम मचाने के बाद अब आपके गांव, आपके गली, आपके मोहल्ले में आज का भौजी? ए भैया, महक गोल्ड बेचत है। अरे हाँ भौजी, हाँ। भौजी, लेबो? हाँ भैया, लिया तो है ये। लेकिन भैया, हम सुने हनी नीक निरमवा नहीं होत है। अरे भौजी, कौन पागल तुहें बताइस? अरे कपड़ा धो, चाहे थूथुन आपन धो। यतना नहीं भौजी, ई बहुत कामगीर निरमा अरे है। भैया, तोहरे बोलाई तो केहू न ले, हले पड़ा पकड़ा आपन निरमा तू। कहाँ? कुछ कहन तो। तू ज्यादा लबर लबर करत हो, हमें समझावे दियो। इधर आओ, पकड़ो इका। ना बोल पाओ, ना गोहराए पाओ। भौजी, देखो, ई बहुत सुंदर निरमा है भौजी, जानते हो? अरे, देखम तो गोर रहबे करत, हमहू जाए सुंदर है। 100 रुपया में 2.5 किलो गाय। और ई जौन ई सपना चौधरी है ना, ये पहले बहुत करिया रही। अच्छा। और का, अब ये यही निरमा से नहाबो करें, यही से कपड़ो छांटें, तब इतनी सुंदर होइ गई। हाँ? और का? हाँ, हाँ। लेकिन भैया, हम ऐसे खूब सुंदर यहाँ का करब? अरे नहीं भौजी, अरे भौजी। एकदम जैसे निकोरी घुइया देखे हो, एकदम सेम टू सेम होइ जाबू तू। घुइया खानी? और का? नहीं भैया, घुइया में ना हुए का, केहू चुरे बने खाइ लिए, काहे हम नहीं। गड़बड़ बोल गए। हाँ, हाँ। बस कह रही ना। नहीं भैया, हम लिए बना जा। अरे ले लियो भौजी। अरे भौजी, आज पैसा ना हुए, काल ही दे दी हूँ। अरे भौजी, निरमवा तू ले लियो, पैसा के चिंता ना करो, चार छह पैकेट और कहो दे दी, आपन मोबाइल नंबर दे दियो। भैया, चार छह पैकेट का करब, लइके अचार ना डारे का है। हाँ। वो तो भौजी, तोहार अच्छाई और तोहार सुंदरता देख के तोहें दे के जाता हूँ। और का? बाकी केहू का हम उधार उधार दीत नहीं। हाँ भौजी, नंबर बताओ तू आपन, तो हम लिख ली। ए भैया, हमारा मोबाइल ही ना है ना। मोबाइल नहीं ना? हाँ। ये इतनी बढ़िया बताओ भौजी, इतनी सुंदर बताओ, इनके लगे मोबाइल नहीं ना? बिना मोबाइल के चलत हैं। ये काम करो, हमार मोबाइल लियो तो। ई भैया, मोबाइलिया का करबो? अरे भौजी के दे दी। पगलान हौ। भौजी, लियो मोबाइल और फोन कइ दिहु तू हमें लगे। भौजी, हमार नंबर जौन बा ना, ओका लिख लियो। अरे चुप रहा, तो नंबर, मोबाइल हम देहन, नंबर तू देबो? पहले हमें नंबर बताइ देबो। अरे हमका बताओ दियो नंबर हो ना। सुनो। बताओ भैया, बताओ। नंबर हमार है 9452 99848। चुप, जनते नहीं। अरे हम मालिक हम है, तू हो? अरे भैया, केका लिखी हम? हम भौजी हमारे मालिक हो। सुनो, 9452 तरौली भिटारा कुरावन। ई कौन नंबर आता है? हमार नंबर यही है। भौजी, हमार नंबर लिखो तू, 99। घरे में तू सब भाई, ई मोबाइल कहाँ पाई तू? ओ भैया, इनका गिर गए, वो हम दियत रहन है। हाँ, हाँ, भौजी देत रही मोबाइल। अच्छा, दे दिया फिर। लियो। बचे। भैया, निरमा खरीदत है बस। निरमा? हाँ, भौजी ले लियो। अच्छा, ले लिया फिर निरमा। अब भैया ना, यक्को रुपया ना लियत है, एक बाद में दिए कहत है पैसवा बस। उधार भौजी, कहीं पैसा नहीं उधार। का हो? हाँ? हमें तो 250 में दियत रहे, यहाँ कैसे फ्री में दे दिया तू? नहीं, फ्री में नहीं दे, उधार। ए भैया, यहाँ 100 रुपया में दियत है 2.5 किलो। 100 रुपया में 2.5 किलो उधार? हाँ। उधार मतलब जैसे काल परों महीना भर में पैसवा दे देइहैं भौजी का। चला ठीक है, फिर ले चलो। लो भाई, तसला उठो तो। लेकिन मांगे ना या पैसा, नहीं तो हम खदियर खदियर मारब, जान लिहा। फोन पे कइ दिहो ना। फोन पे वोन पे कुछ ना हुए यार, लेक हो तो वही हम ले ली। तो तू जाओ, समझिया? तू जाओ। कहाँ जाई अपने मुहारे से? कपड़ी ना खराब करे। तोहार मुहार ना आए। तब की कहा है? ये सब हमें ना ये भौजी के दुआर आटे। ए भाई, ये तो सब भौजी के हियाँ खुआए, के हियाँ खुआए? ई पूछा। भैया, ये हमार देवर हुए। ये तोहार देवर हुए? तब का? लगवा भगवा ही है, गाँव देश के लफंगा। उल्टा ना बोले जवान, बहुत उठाई गिर, उठाई गिर कहा। भौजी, भौजी रात ए भैया, ज्यादा ना बोले, तू दोनों निरमा बेचे आवा, लड़ाई करे आवा हो। अब्बा, इनका भौजी ना, दोनों जने को उठा ले जाओ, खपड़ी खराब। हाँ, निरमा लियो। निरमा दियो। हम ना देब। अरे निरमवा छोड़ो यार तू। लइ जा निरमा। अरे यार। अरे का बता, बता। हे, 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 हे भैया, हे। जबरदस्ती का। अरे, अरे भैया। जवान है कि? ए भैया, ए। छोड़ लइ जा, छोड़ लइ जा। भैया, झाड़े लाग गया, खेल के लियो। ए भैया, जा दिया, जा दिया। जा दिया जाएगा। ए भैया, ए। रुका यार। अब हम तोरे का काम हो गया।